बाप रे। आज सबेरे से का गला सरवा, कौनो के डसे ना, हमरे जैसे कुछ लौकत ना है। कौने के डसी, कौनो लौकता ना है। अरे बाप रे, का करी, कौने के डसी, कौने के डसी। कौनो दुआरो ना लौकत है, ना उठो जैतो ना लौकत है। कौनो लड़कनो छटवार ना लौकत है कि डस ले जोर से। डसब त ऐसन हम डसब कि उनके मरब जियब भुजाई, इतना है खजुरी धरे था कि कहा के ना। अरे हे, वो देखा हमार सपनवा बैठल हौ, कवन है? अरे, उ तो का सनियवा बैठल है वो, ओकरे घरवा कौनो लौकत ना, चली वही के दे दे का? ओकर का गेलो था, महतरिया लौकत ना बा। हाँ? चल थाई देखी, अच्छा का गेलो, देखी, हाँ, बैठल तो बात, चल थाई, चल थाई का के देखी, अच्छा, ओथा, और बहनी सानिया? अरे चाची, बैठा। चला, हरिया बैठा, हरिया बैठा। बैठा। तै तेज से बोला बहनी, का कहत हो? का करत हो? कुछ करत ना है बहनी, ऐसा आए हम देखे तू बैठल लालू है, का गेल हो, तो हम कहे कि ओथा चली जाई, सानिया बैठल रही, तै मिल ले। बड़ा अथवा बहुत दिन बाद देखैलू है। अरे कब दे एक टनवा रे। तब बहनी, तार माई? हमार मम्मी तो ना है। हाँ, तो का तो गइलन का? वहिया बाहरवा के घरे गल हुइया। और तार पापा? पापो ना है। कतो गल हन? हाँ, गल हुइया कतो। अच्छा, कुल तोहरे मुँहवा में का, कुल का भयल हन? का भयल हन? ये बहनी, आवा हरिया, आवा हरिया तनी। ये हरिया बैठिया, ऐसे बैठिया, ऐसे। अरे बहनी, तोरे ढील परल का? ये बहनी, तोरे ढील। ओहरा ताका। चला थाई ना। काहे इतना जल्दी आत हो? नहीं बहनी, है देखा लेट होता, हमार लड़का का गेलो था, अगोरा था ना, जानता होगा लड़कन के अपने कुछ का खिएले पिएले नहीं चलते घरे ना। मम्मी आवत है, मम्मी से मिल ले तब। अरे नहीं, देखत ना हो, देखा पसीना पसीना एकदम बुड़ गया, जानत हो। अब ना माई के पता चली, अब इनके हमार करेजा जुड़ायल है। चली घरे, चलत है बहनी सपना ना। ठीक। जानू? ठीक। चलत है, अपन खियाल रखू ना। ठीक। ए बहनी, देखू, हमें कुछ लसना जिन लगाऊ। चलत है। कौन बतिया हो? अरे नाही बहनी, कि आई लाइन चाची, माई सपना जिन लेस देव, आई दिन है, का गेलो पता नहीं काहे हमरे खटिया बैठी है। आजकल जुगो जमाना जरत है, जानू? हाँ। चलत है, जानू? ठीक है। चलत है। चलिए, हम कुछ कैली। हमर कपड़ा काहे पिरात ह? ए मम्मी, मम्मी। का बा बेटी? ए मम्मी, हमार कपड़ा बहुत तेज पिरात ह रे। का बा तोरे कपड़ा में? पता नहीं काहे बहुत तेज पिरात ह। पेटवो पिरात ह रे मम्मी। आ? पेटवो पिरात ह। का भयल तोरे? पता नहीं मम्मी, कपार पेट दुनो पिरात ह। अच्छा, ई बताओ। रे मम्मी। अबहीं तो तू ठीक रहली, अबहीं हम गइली खेते में, अब जब सरसों काटे गइले तबहीं तो तू सही रहली है, तब से एकाएक कैसे का हुआ गल तोरे? बहुत तेज पिरात ह रे मम्मी, बहुत तेज पिरात ह, बर्दाश्त ना होता हमसे। आ? एकाएक पिराए लगल? अच्छा, ई बता, के आल ललका है? चाची आल लाली ना हो। कवन चाची? जौन नईकी चाची आली है। अरे जौन हऊ जौन, वो उधर के जो विजयवा है का? विजयवा का मेहरुआ का? हाँ। अरे मोरी माई रे माई, माली छीन ले आ गई ना। ऐसा करना, अब हम जात ही, अब हियाँ ओके ना झोटा उपार के मर लिए, लेके ओके हम आवत ही। और रुक जो तब बतावत ही ला। आज ना हम अघवाई देबे, आज इतना बढ़िया से अघवाई ना कि पता चली आज। ए, तू ओके मना कैली कि बहरे मत केहू के बैठा दे, ओके मत बैठल कर, त मनती नहीं तू। अरे मम्मी, ए, का भले? अरे, हाँ? कहे का पेट पिरात है बिट्टी का। काहे के? अब यही से पूछा, हम का भले बिटिया? हाँ पापा, बहुत तेज कपार पेट पिरात है। का भयल? का दिक्कतिया हो? हम गए सरसों काटे। मम्मी। त उ जौन बिजवा के औरतिया ना हुआ, हाँ, हाँ। उहे आई लेले, कहता कि उ कहाँ, कहाँ छूलेस तो? अरे, उ तो बहुत गाँव भर सन्नाम है, त तो नहीं है। ई बैठौलेस काहे? तो एके मालूम रहल, बिटिया के मालूम बा? एक खूब मालूम हुआ। कहले कि खुद हरामी है। हम का करी? हम घर बैठी, खेती बाड़ी ना देखी, सरसों के जरत ई ना, अब बताओ कहाँ लेके जाई एके बीमार हो? ओए, ए बहिनी, कैसन तोहरे घरवा हल्ला होत हौ? अरे, इहा देखा, हमरे बिट्टी के देखा, तू पेट पिरात हउआ। उ आई लाले जरो बिजवा का औरतिया ना टोनहिया। अरे, उ तो बड़ी टोनही है बहिनी। बहुत टोनही ना, हमरे बिटिया के पेट दर्द, हम जाते कुछ झोटा पकड़ के लेके आई। हम जानत है खुद, हाँ। ऐसा कर ना, जाओ के लेके आवा, ओकर झोटा पकड़ के, हाँ, ओकर झोटा पकड़ के घिसरा के लेके आया, जा। ठीक है, लेके आओ। ओकर लतियाई बा, पल भर। बैठ जा बहिनी, बैठ जा। बैठ जा। चला जाए तो बहिनी, अब का करबू? ए ना माई के मना कली कि काजर टिकुली लगा के बाहरे मत बैठल करा। ये काजर टिकुली लगा के बाहरे बैठल ही। इधर, इधर बैठ जो बिटिया, हमरे तरफ बैठ, हमरे इधर। बतावा, चला हम कहाँ लेके जाब, कहाँ ना लेके जाब? हम ई कुल के चक्कर में कबो ना पड़ल रही बहिनी। तो पेट में मम्मी, हमसे बर्दाश्त ना अरे गल है पापा ना भैया लेके आवत है ना भैया, चल हम झरवावत है ला, केउ झारा ला बहिनी टोना, बढ़िया। हाँ, और का के चला, हम केउ बताइया मत मम्मी से कि हम आल रहले। हाँ, ई बेड़ देली ना, काहे बताइया? अरे, अरे, कैसे पकड़ लो? का भल हो? हैं? अरे, ये बताओ, हमरे बिटिया का कहली तारे? केउ ना हैं? बोल, बोल, जल्दी कर। इधर बैठा, जल्दी बताओ। इधर बैठा। हैं? हाँ, हाँ, हम का करी? आ? त आई लाली का करे, का आ, का करे? वो तो बैठा हुआ है, छपटियात हो। कैसे छपटियात हो? अरे, ई बहुत टोना ही नहीं हो। कहो बहिनी बिट्टी, तो हम कुछ करबो ना करे लगा। काहे ना कहली? जब से ता गई ले एकरे लगे से, तब से एकर पेट मूड़ पिरात हो। ये बहिनी, हम कुछ करबो ना कर, देखा हमें तो अरे, नहीं तो नहीं है। आज के बाद तो दोबारा नहीं आई। गाँव में सब भर जानत है, हाँ, तो नहीं है, ये तो नहीं हो। वो तो कहते गाँव में सबको बेर बेर हमारा बिटिया बचल रहल। ऐसन करे ना, लियाओ गोजी के मार के हम हथवा तोड़ दे। अरे, जिन मारा, अच्छा, जिन मारा, हम अपन टोना वापिस करत है। हाँ, उतार, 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 बिटिया, उतार। मारा। उतार। भला अच्छा, हम अपन टोना वापिस करत हाँ, ले, उतार। हे भगवान, जवन आफत उतारे, तवने ना आफत हमरे ऊपर डाला। उतार नहीं तो भैया, डंडा देता, डंडा, उतार, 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 उतार। मारा, मारा जिन, मारा जिन, आ, सुना पहले, मारा जिन, हम ये झोटवा पकड़ के ना नोच जाई। सुना ए। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। जल्दी कर ना, हमार बिटिया कहीं कुछ भल तो के हम वहू के लड़का के तू टिकले, पूरा गांव भर सन्नाम हो गेल हमार बिटिया। ए बहिनी, हम तो पकड़ा गए। हम तो बिटिया बच्चा ला। ऐसा कर ना, वो झाड़ू लेके आवा तो, वो झाड़ू लेके आवा, वो झाड़ू से आज हम उतार, उतारी। लेके आवा झाड़ू तो। हला, पकड़ा। ला, ला, मारा एक तो। मारा, मारा दीदी से, मारा, मारा। अरे, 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 जी, मारा जी, मारा जी, हम अपन लेके खाई टोना ना। काहे मारत हो? तब ले। तब ले, उतार, उतार जल्दी कर। उतार। रुका ला, अपना हाँ, उतार, पेट पिरात हो। उतार। हाँ, उतार, उतार, तो जल्दी उतार, जल्दी उतार। आराम हो गया ना? आराम हो गया ना? देख ले, देख ले, कटो नहीं, इतनी, इतनी। आ, देखा, ये देखा, हाथी क्या हुआ? अरे, भूत है, ये तो नहीं है, अगर शर्म नहीं है, बेशर्मी मर जाती। ए, मना के बिटिया उठवा रह गया ना। अब सुना पहले, अब से तब तो जाल करा। हाँ। तो लड़का लड़किन के कायदे से घरे में बैठाई के और लड़कन के सहेज के जाल करा, केहू आवे तो ओकरे लगे जिन बैठा और केहू कौनो चीज दे तो ओके खा जिन। अच्छा, ई बतावा, हाँ। का ई दूध पियत हईन? ए बियाह करे लायक हो गई, ना मना कइले आइला कि तू कतो मत जा। ई अब बताइए, का करे ने साड़ी पहन के, के करे तू रहा इसे? के करे साड़ी पहन के सज बज के आई? लड़का हो, अपन मान ला शौक रहल, अपन पहिर ले। हाँ, शौक रहल है। कुल तो शौका है। तोहरे तो तनिको ज्ञाने ना हो कि तो बताई सरसोईया लड़की के। काटा। चला सरसोईया काटी, अब बात कोनो बात हो गेल हो तब? हम का करी? का करतू? ना पियत हई। चल, ठीक है, चल बिट्टी, चल, चल, चला, चल, लिया के जा, लिया के जा, हम तही आवत हई, कुछ काम कइके। जा, सरसों कट ले, बोझ बांध के लेके आवा। हम लेके आवत हई। ठीक है, जा, नहीं, वही में कुछ झड़ जाई, जा बहन, तू अपने घरे।